संगीतिया, ए संगीतिया, संगीतिया। बिटिया हमार न जाने कहाँ चली जात है, कवने पंचायती मा। ई ना कि माई नहाए धोए के बैठी हैं, लावा तनी सुन्नर दाल भात दिए, खाए ले, पी ले, जाई दूसरे टहली मा। सुबेरे से गोरू बछरू, खेती बारी, घर दुआर देखत देखत जीव कचाएगा। आ तनी मनी खाए के आराम करी, फिर चली दूसरे टहली का। एक दिन इनके बाप हैं, सबेरे चले जात हैं सब्जी बेचे। अब जइहें हुआँ बेच के अइहें थोक मा, फिर संझा का आपन दुकान लगइहें, वह दोपहरे 2 घंटा घरे रहत हैं। अब सब्जिया सींचे पाते कमवा सब हमहिन करी थी। हंडिल मारत मारत इंजन के जाना ई हाथ पखुरा पिराए लागा है। लेकिन का करी, एक ठो बिटिया है, एक ठो बेटवा है। अब बेटवा हमार कोटा मा पढ़त है, बिटिया हमार पढ़ि चुकी है। सोचित बियाह गवन कैसे करबे, न चारि पैसा बचौबे, यही बिना दूनो जने लाग रही थी। लेकिन एक ठो बिटिया है, एका नाई समझ परत है। एक हम सब रहन, हमार महतारी कुछ भी कहि दिए, वहीं कटि मरि जात रहन। खैर, बिटिया हमार काबिल अहै, जौन बिटियन खान नाई न गए हुए कहूँ सखिया सहेलर मा। संगीतिया, ए संगीतिया, माई हवा नाई सुनत यहाँ। का हुआ अम्मा, का होइगा? माई नहीं के, एक बात बतावा, कब से चिल्लात है, सुनात नाई तू का? ई नाई समझ मिलता कि माई के हमरे खाए पिए के जूनी भय बाटे, हैं? या बाबू हमार बजारे से आवत है, कहाँ गए रहू तू, हैं? कहूँ नाई अम्मा, बस ऐसे चली गए रहे सुनीता के लगा मिले। अरे अंजलि के, सुनीता अंजलि बतलात रही, वहीं हमहू खड़ी होइ गए। अब तू खेते गए रहू, हम कहे नहबू, नहाबू धोबू, पूजा पाठ करबू, तब तक आए जाबे, परस देबे। अब तू रिसियात या तो हम आज से ना जाबे उनके सबके लगे। हाँ, रिसिया ना, हम खबवा लावत है, तू बैठा। बप्पा तो ना आया का, उनके पहिले खाए लेबू? बप्पा तोहार फोन किहे रहे, तनी देर मा अइहैं। कहे यहाँ आज अबहीं बात ना बनी है, सौदा बिका नाई है, जब तक सौदा बिके ना तब तक ना अइहैं। लाओ हम्मे दई दा खाई ली, हम तनी आराम करब। हम 3 बजे से फिर खेते में जाबे, हमें काम है, बेरन रखावे के परे, नाई गोरू चरवाहा चरवाए लेत हैं। अब बेरन लगवावे के है ना धान, यही लिए हमें जाए के परे। तोरे बप्पा के भरोसे खेती नाई होती है, खेतिया हमहिन का करे के परत है। वाह, आइ गए बप्पा, जौन कहत रहो बे देर मा अइहैं, तनी देर मा अइहैं, झूठा बोले लागे है अब। अरे, आइ गए, हमें तो फोन बताए रहे हम देर से अउबे, हम बच्ची से कहत रहे ला हमें खाना दे दे, वह देर से अइहैं। अरे संगीत के माई जानियो ना, जैसे तोहार फोनवा किहे वही के बाद तुरंते आइ गए ग्राहक। अब मिनटो ना लाग, उनके हियाँ कौनो शादी के प्रोग्राम रहा, तब वही प्रोग्राम के ताक कुल सब्जिया एक्के जने खरीद ले हैं। अब बड़े नफा मा सौदा भा, बैठे के ना परा, इंतजारो ना करे के परा, तुरंते बिक गए। ना दुई तीन जने मिल के लियत रहे। आज कौनो दुकानदार ना लिहे बा, आज ग्राहक डायरेक्ट मिल गया रहे। 350 के सोझे सोझे नफा कमानेन। चला, ई तो बहुत अच्छा बा, लेकिन जोर से ना चिल्लाए के कहा, ना ई ललकी दखिनैया नजर मारी देती। हमरे घरे जौने दिन नफा आइ जाए, वह दिन जाना आटे के ना है। आओ बैठा तो खा चार कवर, हमहू खाई और बच्ची खाए। पहिले एक बात ई बतावा तू, हमरे बिटिया पे काव मार गरबानी रहू। हम साइकिलिया के चैनवा उतर गया रहा, पिछवरवे रहन, ओकर चैन चढ़ावत रहन, कुल सुनत रहन। बिटिया के डांटे के कौन जरूरत यह है? काहे ना डांटी तोहरे बिटिया के? एक बात हमें तू बताई दे, ये माई हमार खाब पानी बनाए के जाए के हुआँ बतलात ही अंजलि या सुनीता से। सुनीता तो ठीक है, अंजलि के चाल चलन ठीक ना, पूरे गांव में उल्टा सीधा लोग उनके बारे में कहत हैं। हम यस नाई पठे सकित आपन बिटिया, समझा कि नाई? हम अंजलि से ना चाहित कि ये बात करें, उनका सब कह कह हार गया है, ना उनका महतारी माने का तैयारी है, ना वह। पागल वागल होइ गया है, समझा करा। हमरे बिटिया के ऊपर केहू के असर ना होए वाला। हमार बिटिया समझदार, सुशील, सुंदर यह है, केहू के कहे में उ ना आवे वाली है। केहू के बिटिया कैसे होए, तू का कहे कौनो जरूरत ही ना है ना। जब आपन घर शीशा का हुए तो दूसरे के घर पर ढेला नाई मारे के चाहिए। इतना तो जानत हू कि ना जानतू? केहू के बिटिया कुछ करे, तू का का मतलब बा? दूसर बात, यहाँ हमरे बिटिया के पीछे न पड़ा। हमार बिटिया लिपटे रहत भुजंग, चंदन विष व्यापत नहीं, लिपटे रहत भुजंग। वह हाल हमरे बिटिया का है। कुछ भी हो जा, हमरे बिटिया के ऊपर एक सबके असर ना होए वाला है। यही लिए तुहें डांट के बताई देत ही, आज के डेट से हमरे बिटिया का कुछ कहियो ना। हमें ज्यादा शिक्षा दिए के जरूरत ही नाहीं ना। हम तुहें बताए दीत, बहुत ना सिखावा। हमहू जानी थी, हमहू ये उम्र समय से गुजरी यही, समझा ना? फालतू का बकवास करे के जरूरत ही नाहीं ना। अच्छे से समझ ला, बिटिया का बियाह गाँव कहूँ देखा निक्का और कर्जा ऋणी ढेरे थोरे कइके निपटाए दे। हमें मूड़े फाड़ बांध के नाहीं राखे का। चाउर केहू सब सिरजत, भात केहू नाहीं सिरजत। हम अपने बिटिया के बियाह टाइम से करबे। हम केहू के उथम ना कंपटीशन में बाजी, फलाने नाहीं करता है तो हमहू न करबे। हम अपने बिटिया के बियाह करबे। सबके बिटिया है पातर नीमर देखात ही, हमार बिटिया भड़कैल पानी के, न जाने कब केके नियत खराब हो जाए। हमहू दुनिया समाज देखत ही। जब तक लड़िका हमें नीक के कमासुत ढंग के देख के ना मिले, तब तक अपने बिटिया के बियाह न करब। तोहरे कहे हम उदबासब ना, समझ में? जा बिटिया, तू खाना पानी लइके आवा, तोहार बप्पा अहाँ, तुहें टेंशन लेके जरूरत ही नाहीं ना। हम जब तक आई, जा तू लइके आवा। एक बात और सुन ले, अपने महतारी के कहा तनी माना करा, जल्द ज्यादा इनके सेवा पाती में लाग रहा करा ना, ऐसे तोहरे बप्पा के सिखे सिखे तोहार बियाह कराए देइहें, जानियो। लेकिन बप्पा, हम केहू के लगे ना जाइत, अम्मा गलते सोचत रहा थी, हमें गुस्सा आवत है यह बात पर। अम्मा तोहार गलत ना सोचती, समय के यह फेर है बिटिया, जैसे मनई के साथे उठबे बैठबे वैसे बुद्धि आई। ई तो तोहार पक्ष लेक चक्कर में अम्मा का समझाए देहन, लेकिन उ बात उनके सही है, नाजायज नाहीं बोलत यहाँ। तू जा घर में और काम कर, केहू के लगे फालतू न जावा करा, जा। तो दोनों जने वहीं चला आवा, वहीं हम खाना पानी दे दी। अम्मा हमार अब बियाह करे का कहत यहाँ, हम हियाँ कटहल सपारी नाहीं पाई, हम ससुरे न जाबे। हाँ। ए जी, तू हर बात का मजाक में न लेवा करा, हम सही का कहत है कि बिटिया का बियाह टाइम से निपटाए दा। समझत ही बिटिया, बेटारो के आगे इस तरह की बात ना कीन जाता है। ई सब बात होता है अकेले में करे का। चला खा, और एक बात इहो जान ल्या कि बियाह गवन तब्बे करब जब हमरे मन का लड़िका मिले। आजकल लड़कन का कौनो भरोसा नाहीं ना, कहूँ नशेड़ी भसेड़ी मिल गा या कहूँ वो मिल गया बेरोजगार, तब का करबे? हम देखब जेकरे अंदर हुनर रहे वही लड़िका से बियाह करब। एक बात बताई, बहुत ज्यादा पूछे पछोरे में जे बाझत ना, वही का खराब मिलत। हम तुहें साफ बात बताई, बिटिया अपने करम से सुख करत ही, माई बाप के बियाह किहे से ना है। अच्छा ठीक है, अच्छा आओ चली खावा जाए, ई बहस तो होवत रहत। ये हमार कहा नाहीं मानते, हमें बहुत रिस लागत देखे। हम सोची थी जवन हम कही वही हिसाब से काम करें। बलम धोखेबाज मोर कहना ना माने, बलम धोखेबाज मोर कहना ना माने, सास जी के माने, ससुर जी के माने, सास जी के माने, ससुर जी के माने, मैं एमए बीए पास मोर कहना ना माने, बलम धोखेबाज मोर कहना ना माने। मनिहे कैसे ना, हमें पूर भरोसा है अपने संगीतिया के पापा पा कि हमार कहा मनिहे और एक सुंदर लड़िका देख के, सुशील कमासुत देख के हमरे बिटिया के बियाह गवन करिहे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, अब दखिनही कवन मुसीबत पड़ गया? का होई गा दखिनहा, का बात है? अरे मोर बड़की जीजी, जवन चीज आँखी से देखेन, काने सुनन, विश्वास नाहीं होत है। तुम्हें सही बतावत ही कि अगर ना रोक लगावा जाए, बड़ी बदनामी होइ जाए। उनके महतारी से तो हमार कहे के हिम्मत यह है ना, चल तू तो कहे आवा जात, बता दीन जा ना, काल का कहिए कि बतायु ना है। केके, अंजलि के बात करत है? हाँ, हमहू के केउ बतावत रहा, लेकिन हम नाई बताए। आज हम तनी के झिनकू के बप्पा से चर्चा किहे कि सुनत हा, उ बिटिया ठीक ना, तुरंते वही पर डांट दे, कहे कि केहू के बिटिया तू के कहावे वाली हुआ, तू फालतू बकवास किहू ना, नाई मुँह तोहार तूरी देबे। जब तोहरे खुद के बिटिया है, दूसरे के बिटिया पर उंगली उठावे वाली तू केहू ना हो, तू तो हम कहे जाए दे। जब ये सब अब अलगी दुआरी बेशक हो गया, इज्जतिया जाए तो तीनों भाई में केहू के गए तो तोहरो जाए, हैं? लेकिन वह माई बिटिया अपना का बाटे अलग किहे हैं, भाई इनके बम्बई रहत है। अब कुछ होए तो इन्हीं से तो पूछे कि का तू ना रहा हुआँ, लेकिन वह महतारी कुछ बोलइन ना देती हूँ। अब का करी, अब सुनिहैं हमका तो जनती नहीं है, रिसिहा परिहैं, हम ना जाबे वाबे बहिनी। अरे मोर बड़की जिज्जी, उ भागे के प्लानिंग मा है। हम कहत ही अपने पूरे परिवारवा के नकिया काटे, कोई बियाह गवन बिटियन का ना करे। बिटिया तोहरे वहा है, बिटिया हमरे वहा है, समझिउ कि ना? चली चला मोर जिज्जी, कह दीन जाए, जवन होए तवन देखा जाए, बदनाम करिहैं, लड़ाई करिहैं, कइ लीन जाए, जानिउ ना, बर्दाश्त से बाहर यह है बात। जब कहत यह दखिनहा तो चला। अरे माई, तै चिंता ना कर, तोरे जीते जी बिटिया के बियाहवा करबे। बिटिया हमार कोर्स तो करत ही, तनी पढ़ी लिख लिए, नदान यहाँ आवे। पढ़ाई लिखाई सब होत रहे बच्ची, ई सब बात ना करा। तोहार भैया कहत रहे कि बिटिया तोहार चंचल ही, बाजारी में केहू के साथे टहरत देखे हैं। अब उनका मामा लागत हैं तो कुछ कहे ना उनका। आए के घरे चुप्पे हमरे लगे बैठ के, तोहार भौजाई ना रही हुआँ, कहे लागे, कहे, "अम्मा, एक बात कही, दीदी का समझाए द्या, अपने बिटिया का बियाह उआह कइ दे, बिटिया सीधे स्कूले ना जात है, लड़कन के साथे भी घूमत देखे हैं वह, यही लिए तुम्हें हम कहती हैं, मान जाओ बात का।" ए अम्मा, फालतू का बात ही ना करा, भैया कोई और का देखे होइहैं गलतफहमी मा। एक ठो हमार बिटिया का तैयारी करत ही, कोर्स करत ही, कोई का फुटही आँखी न गाँव वाले देख पावत है, न रिश्तेदारे उफर पारत है। है नहीं तो हम अपन बिटिया पढ़ाए लिखा, सरकारी नौकरी वाला, घर दुआर, खेती बारी वाला से करबे। हम तुहे सही बात बतावत ही, हम ऐसे तैसे से बियाह तो करई वाली ना ही अपने बिटिया के। देखा बिटिया, तोहरे सबके बियाह के हैं तो तोहार मर्द पढ़ते रहा। आज निक के कमात है, घर दुआर बनाए हैं, सुखी है ना, तो बिटिया अपने करम से सुख करत ही। तोहरे बियाह गवन केहे से ना करिहैं, समझू ना? हाँ, उ तो हइये है अम्मा, लेकिन अब रखा, अब मैं तोहार बात ही नहीं निक लागत। रखो फोन अम्मा, हमार पटीदारिन लोग आवत ही, अब बकवास ना करा करा। का हुआ, दोनों जनी आज हमरे दुआरे चली आया है? हम जाना चाहित है। अरे तोहरे सब तो हमरे दुआरे बेराए दे रहो जब से टाइल पत्थर लगवाए हन अपने घर में। पता ना, हम तो यह सुनन कहती रहू सबसे कि अब टाइल्स पर हथी टाइल वाले खिया, हम जमीन वाले काहे के जाई। एक बात सुना ललका, ना हम हियाँ बोली ताना दिए आए ही और ना हम बोली ताना सुने आए ही, समझियो? कुछ बात ऐसी रही, तुहें समझावे खातिर आए ही। हाँ, हमरे सभे ना कोई से कुछ कहे ही, ना सुने ही। ये गाँव वाले हैं, तुका 100 बार जब मिले में रहू तबो समझावा गा, और आजो समझावत ही कि गाँव वाले बात बनावत है, जब जानत है बीच में मनमुटाव है, तो लोग और दुई बात बनाए बनाए के बताए देत हैं। एमा केहू कुछ केहू से कहा ना गा है। परिवार से इतना ना कट के चला, ना ही कहूँ का ना रह जाबू। जैसे पेड़े से पाती का अलग कई दे, तो पाती हरियर नाई होए, झुरावे करत है। वैसे मनई का हाल होत है, जब परिवार से कट के चलत है, उ पनपत ना है। अरे बेशक अलग रहत या, लेकिन बात विचार मिले का चाहिए आपस में। अरे ओ ज्ञानमती चाची, हमें ज्ञान का पिटारा न दे आवा, समझियो कि ना? हम बताई बात, का बात यह बतावा। अगर बैठे उठे खातिर आवा तो चला एसी वेसी चलाए दे, हमरे कौनो कमी ना है। घर दुआर बनवा लेन, टाइल पत्थर लगवा देन, एसी फेसी लगाए दे, बिटिया अच्छा कोर्स करत ही, पढ़त ही हमार। ए ललका, हम बहकाब ना सुने आए ही, वही बिटिया से संबंधित बात करे आए ही। तोहार बिटिया ना ठीक चाल ना चलती है, पूरे गांव में हो रहा है बहुत बुरा, और ई अच्छा नाई ना। बिटिया तोहार पढ़ ले बा, कोर्सो कंप्लीट है, यह इतना कहबे कि टाइम पर बियाह गवन देख के कई दा। सबसे बड़ी तोहार बिटिया आटे, तो तू करा, ओकरे बाद हम अपने करबे, फिर दखिनाही करे सलोनिया करे। कवन ऐसा हवर चलता है, कवन भतार काटी है, कहत यह है हमरे बिटिया के बारे में? हमरे बिटिया के सरकारी नौकरी लागे वाली ही, तरह तरह का तैयारी करत है, मुँह झौंस देबे जवन कहे, कुकुर कहूँ के। चली अइहे सब जनी परपंच करे का। हम केहू बिटिया बेटवा के बारे में कही थे कि केहू हमरे बारे में कहा थे? हहोर के बात ही नाई है ललका जिज्जी, समझ जा। हम खुद अपने काने से सुने, तोहार बिटिया घरे के पछवारे एक लड़का बोलाए रही, का जनी बॉयफ्रेंड का कहत रही ओका, वसे बतलात रही, मोटरसाइकिल पर ओकरे साथे बाजार बैठ के गए, फिर दोनों आइस ओका घुमाए टहराए के लइके, फिर हुआँ गले मिलत रही। अब कहीं कि हम तोहरे माई बाप के पसंद से बियाह न करबे, हम कौनो लड़का के अपने पसंद से करबे, तुहिन से करबे, केहू माई बाप के देखा लड़का से न कर, तमाम बात रही। हम वहीं पिछवारे रहन, झाली साफ करत रहन। क्या बकवास कर रही है मॉम ये लोग? क्या बकवास कर रही हैं? आप भी बर्दाश्त कर रही हो इनका। डियर मॉम, मैं कह रही हूँ, इनको समझा दो, ये सब जलने वाली हैं हमसे और कुछ नहीं। बेटा, तुम शांत रहो, मैं बात कर रही हूँ ना, आपको फालतू बीच में बोलने की जरूरत नहीं है। ये लोग जितना साजिश रच के आई है ना, उसका मैं मुंह तोड़ जवाब दे रही हूँ ना, तुम चुप रहो। मुझे तो ट्रस्ट भी नहीं होता कि आप इन सब बातों को कैसे अपने कानों से सुन सकती हो। मैं यही कहूंगी ना, झोंटा उखाड़ के पटक के यहाँ से भगा दो इनको दोनों को, हाथी को और छिपकली को। यहाँ पढ़ी रही हैं, कोर्स करत ही, सरकारी नौकरी वाला, चाची ताई का छिपकली और भैंस बनावत ही, यह पढ़ी रही हैं। हमने आँखी से नहीं देखी थी, हैं, जो हमने ऐसे बोल दिया के। अब समझ गई ना कि गवाही है ये, तभी इतना भड़क रही है। मम्मा, इनको भगा दो, नहीं मुझसे बुरा कोई नहीं होगा, मैं बता रही हूँ। जा हमरे दुआरे चली जा दोनों जनी, समझू कि ना? हमरे बिटिया पर लांछन लगावे आया है, सही कहती है, बदनाम करती है तू सब। चली जा, हमरे बिटिया का जौन होए खोए होए, तोहर सबके नाई बाझी है। हम पढ़ावत खवावत हमई, हमार नाई छाती फाटत, इनन भतार काटिन के छाती फाटी रही है। जा अपने दुआरे, हमरे बिटिया के ऊपर नजर रखे कौनो जरूरत ही नाई ना है, नहीं तो। ठीक है, जात यही, एक दिन पछताबू, हाथ जोड़ के रोबू, यही कहे जात यही, जौने रास्ता पे चली यहाँ तू माई बिटिया। लेकिन कौनो बात ना, एक बात अपने बिटिया के समझा दू, हमरे दुआरे देखाए न पड़े, हमरे बिटिया से बतलाए बिना, समझू? अरे, अरे, नहीं आऊंगी। कौन मरा जा रहा है भैंस तेरे दरवाजे पाने के लिए? मोटी सी तेरी भैंस सी लड़की है, उससे बात करने के लिए कोई नहीं मरा जा रहा। जा, जा यहाँ से। हाँ, जात तो वही, लेकिन देखियो, एक दिन वक्त ऐसा आए कि तू खुद परेशान हो। अकेली ना आई है बिटिया के बोले के, बोले सुनत यहाँ, अब वही साथ देत यहाँ। हाँ, जुल्फिया हो नहीं के। तैसे कहत ना रहे दखिनाही कि उ सुने वाली ना आए हैं, लेकिन हाँ, तोहार कहा ना माने, लेकिन तैन ना माने। अरे तो बढ़ावा देत यहाँ मूड़े चढ़ के रोबो करिहे एक दिन मोड़ पकड़ के। चली जात जाओ, फालतू बकवास ना कियो ना। अब्बे तोहरे तो मर्दन का बोलाए के ना और कहब, तब देखू कैसे कूटी जाबू। काहे से भाई साहब लोगन का ई चीज बर्दाश्त नाई है, हमहू पता है। आंधर तू भया है तोहार भाई साहब लोग है। चला ठीक है। देखो बेटा, तुम्हें एक बात समझा रही हूँ कि गांव वाले बहुत तरह तरह की बातें बना रहे हैं, तो तुम ऐसा कोई कदम उठाना भी मत जिससे तुम्हारे पापा और मम्मा की बेइज्जती हो, ठीक है नहीं? देखो मम्मा, मैं पढ़ाई लिखाई करती हूँ, थोड़ा मॉडर्न हूँ, थोड़ा घूमती खाती खेलती हूँ, इतनी नादान नहीं हूँ जितनी ये लोग करती हैं। और मैच्योर्ड हूँ मैं, मैच्योर्ड में मैं अपनी शादी भी कर सकती हूँ, समझी कि नहीं? लेकिन मैं नहीं करूँगी, ऐसी कोई बात नहीं है। फालतू आप इन लोगों के कहने में मत आओ। हाँ बेटा, मुझे आप पर पूरा भरोसा है। भरोसा करना भी पड़ेगा मम्मा, नहीं तो मैं काबिल नहीं बन पाऊंगी। अब तो मैं इस बात का मोटी भैंस से बदला लेकर रहूंगी। रही बात घुंघटाही, उसका तो मैं बताऊं, उसकी लड़की छोटी है, नहीं तो उसको भी मैं रास्ते पे लगा देती। अब बताऊंगी मैं, इसकी मोटी भैंस बेटी को कहीं ना कहीं पकड़वा दूंगी। देखो जान, मैं तुम्हें सारी कहानी पहले से समझा देती हूँ। इधर से ही अभी संगीत आएगी और उधर जाती है सिलाई सेंटर पे, टाइम हो गया है। तुम्हें उसका हाथ पकड़ लेना है और फिर कहना है कि चलो मेरे साथ। अब फिर मैं गुहार लगा दूंगी जोर से। अब उसके बाद बता दूंगी कि देखो, उसके साथ भाग रही है, रोज यहाँ मिलने आती थी। उसकी माँ ने मुझे बदनाम किया है ना, तो मैं भी उसको बदनाम करके ही छोड़ना चाहती हूँ। लेकिन मेरे एक बात तुम्हारी नहीं समझ में आ रही है, किसी को बेगुनाह को क्यों फंसा रही हो? और अगर उसकी माँ आ गई या कोई वैसा आ गया तुम्हारे चक्कर में, तो मेरी अच्छी खासी कुटाई हो जाएगी। कोई कुटाई नहीं होगी, तुम भाग लेना, बस इतना ही कहूंगी तुमसे। मैं तुम्हें बचा दूंगी ना। अच्छा ठीक है, मैं उसके साथ साथ चलता रहूंगा, पकड़ूंगा तो नहीं। हाँ। काफी है, मैं पीछे से वीडियो वीडियो बना के आवाज लगा दूंगी। देखो, शायद वही है ना, मोटी सी आ रही है। हाँ, हाँ, वही है। अरे संगीत दीदी, कहाँ जा रही हो? अरे अंजलि, मैं सिलाई सेंटर जा रही हूँ, सिलाई सीखने। अरे तो जानू, हमें भी लेके चलो, ऐसे कैसे भूलती जा रही हो? हमें तो ई पता रहा कि इनके घरे कह के आई ते महतारी बिटिया बदला जरूर लेंगे। देखा हमरे बिटिया कैसे फंसाए रही हैं, लेकिन कहा तो तू आगे बे जनुए कह्या, तोहार चमड़ी उधेड़ देब भगवती झाड़ू। अच्छा है कि तुम मेरे पास आ गई, हाँ, नहीं तो मुझे खुद तुम्हारे पास आना पड़ता। देखो, हमारे हाथ लगाने की जरूरत नहीं है। मैं तुम्हारे पास नहीं आई, मैं अपनी सीधी राह जा रही हूँ, समझ में आई? अब मैं तुम्हें जानती नहीं हूँ, क्यों फालतू बकवास कर रहे हो जानू और मानू कह के? अंजलि, वैसे तो तुम्हारी बहन बहुत अच्छा बोल लेती है। तुम तो कह रही थी गांव की ठेठ गंवार है, लेकिन है तो पढ़ी लिखी ये भी। पढ़ी लिखी तो है, बस खा पी के बुद्धि ही मोटी कर ली है। ये नहीं कोई अच्छा सा बॉयफ्रेंड मिल गया है तो उसको पटा लूं। और स्किन भी बहुत नरम है, देखो गाल जैसे टमाटर फूले हुए हैं। भगवती धरू, हमरे बिटिया के हाथ लगावे चला हाँ। ओ my God, मेरी तो कमर तोड़ दी। ओ my God, भगा, मैं तो जा रहा हूँ। आंटी जी, माफ कर दो, मुझे तो अंजलि ने सिखाया था। अंजलि को, अब मैं अंजलि से भी प्यार नहीं करूंगा। छोड़ो इस धोखेबाज लड़की को। नहीं निबहुर काटू, रुका तू, चलत ही तोरे माई को अबे खबर लेइत ही। हमें तोहे पता है तू के के पूत है। आज तोहे हम सुधार के, हमरे बिटिया कोरी तिरछा तकबे। हमें पता रहा इनके घरे हम ओरहन दई के आ रहे हैं, तो हमरे बिटिया के साथे कुछ ना कुछ साजिश रची है महतारी बिटिया। और तोहार का करी? रुका बड़की जिज्जी, इनके तू ना करबो, इनका तो हम बतउबे। माई का, यह अपना तो कुकर्म करत यहाँ, घर के सब शरीफ बिटिया के ऊपर भी ये उंगली उठवावत यहाँ। आज अब इनका हम बताइत है। अरे माँ, माँ, अरे माँ, माँ। रुका माम के बिटिया, रुका, तुम्हें बताइत है हम। माँ, आपने मुझ पे हाथ उठाया, ये अच्छा नहीं किया। अच्छा किया या बुरा किया, मुझे सब पता है मैंने क्या किया। तुम क्या समझ रही थी कि मैं तुम्हारे ऊपर नजर नहीं रखती हूँ? जिस दिन से बड़की जिज्जी ने आके मुझे बताया और तुम्हारे मामा ने भी मुझे फोन करवाया था नानी से, उसी दिन से मैं तुम्हारे पीछे लग गई थी। लेकिन मैंने तुम्हें इसका एहसास नहीं दिलाया कि तुम ये जानो कि मम्मा को भी मुझ पे शक है, इसीलिए मैंने तुम्हारा पीछा करना शुरू किया। और तुम अपने बॉयफ्रेंड के साथ जब फोन पे साजिश रच रही थी संगीत बिटिया को फंसाने की, तब भी मैं सब सुन चुकी थी। मैं सोई नहीं थी, तुम सोच रही थी मैं सोई हूँ, इसीलिए मैं आज तुम्हारे पीछे पीछे आई हूँ। और तुम क्या चाहती हो कि मैं अपनी फूल सी बिटिया जो मेरी जिठानी की है संगीत को, उसको वो करवा दूंगी बदनाम, हैं? इतना गुस्सा आ रहा है, आवाज नहीं निकल रही है, मन तो कर रहा है तेरा गला दबा दूं। तुझे क्या लगता है कि अकेले तू कहीं जाएगी तो केवल मेरी बेइज्जती होगी? ऐसा कुछ नहीं, पूरे परिवार की बेइज्जती होगी। इसीलिए मेरी देवरानी और जेठानी मुझे समझाने आए थे। मैंने ना समझने का नाटक किया तेरे सामने, ताकि तू विश्वास में आ जाए। उसके बाद तुझे बताऊंगी ना, आज के बाद तू निकल के देख घर से, तेरा ब्याह अब ऐसी जगह कर दूंगी जहाँ तुझे लड़का पसंद हो या ना पसंद हो, जा वहीं मर। ई तो बहुत अच्छा काम किहू ललका तू, बहुत अच्छा किहू। चला, आड़े हाथ लिहू तो इनका, हम जानी कि ललका कैसे बर्दाश्त कइ लेती हैं। वैसे हमें पता रहा, हम देवरानी जेठानी आपस में चाहे जैसे रही, लेकिन लड़कन का सुधारे के लिए हम सब हमेशा एक होई के रहन है। वह तो बड़की जिज्जी, हमरे वह दिन विश्वास नाय भा कि ललका जिज्जी ऐसे कैसे लड़कन का छूट दे सका थी। चला, देर आए दुरुस्त आए, कुछ अबे बिगड़ा नाई है, अबे पानी सर से ऊपर नाय गा है। ये भागे के प्लानिंग किहे रही, इनके ऊपर नजर रखो। आप सब बताइए, हमार फैसला कैसा रहा? और हम अपने देवरानी जेठानी से हाथ जोड़ के माफी मांगी थी, खास करके संगीत बिटिया का, कि जेका हमरे बिटिया की वजह से झेले के पड़ा। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करत जइहें। अपने लड़कियन के बारे में अगर कुछ गलत कहूँ सुनत हाँ, तो अपन नजर रखब जरूर शुरू कर दें। बेशक आप ही ना माने कि गलत है हमार लड़का, लेकिन ध्यान जरूर दें। वीडियो का अधिक से अधिक शेयर करिहें, ताकि समाज में जागरूकता फैले, और लाइक करिहें, कमेंट करिहें।